बैठी हैं ना, आ का जानी कहाँ का निखरी गए हैं। घर से निखर जात, गायब होइ जात, सब काम से छुट्टी मिल जात। देखी त फोन लगाई भला। देखा त भला, घंटीवा जात है मगर मजाल कि फोन उठाई नहीं है, एक घंटी वही है। देख लिहन होइहैं ना कि कलुआ का महतारी का फोन हुआ है, तब ना उठाई है। हेलो। कहाँ बैठी है सबेरन से? अरे यार, ना इसी यार, तनी का जौन है कि खादी का पैसा दिए। अच्छा ठीक है, जहाँ हुआ फट्टे फट्टे घर आओ, बहुत इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है? का होइगा? कहूँ तबियत खराब होइगा का? अरे तुम यहाँ की सब बात फोन पे पूछ लिया हो। अच्छा चलो ठीक है, रखो, अब आई था। चलो आए जा जल्दी, हम तैयारी कर लई, इनका हम धंधा बताई फिरी। जल्दी जल्दी हम बासन भड़ावा निकाल लाई। कलुआ के महतारी। आई था, रह जाओ। का जानी काहे खातिर इमरजेंसी काम कहि के बोलाए लिहिस। का या, काहे खातिर बोलाए रहे? अरे घर में बहुत इमरजेंसी सब काम है, जाना तो नहीं करवा चौथी आही। अरे तो इमा हमार कौन काम, करवा चौथी आही? तो काम तो सब तुम्हरे पंचन का है। संझा कहिया पूजा पाठ के समय हम हाजिर होइ जाबे बस। अरे पूजा पाठ तो संझा का करे का है, मुदा दिन भर जौन काम रहत वो को करी? ऊ को करी मतलब तुम करिहो, को करी? ई का है, बासन हमका काहे थम्भाई दिहे? मांज डारा जाए, बासन थम्भाई दिहे। ई खातिर तो बलाए न, इमरजेंसी काम है। करवा चौथ यही काम धंधा न करे के पड़ी, ऐसा नहीं। सुबेरन से भूखे बरते आखिर हवन, ऐसन हम पूरा काम कैसे कर लिया बजू हकर हकर हाथ। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, आपा लोग खिया ई बीत काम करवाई जाती, मेहरिया करवौती हैं करवा चौथ के रोज। और मने बरती हैं तो बासन हम मांजी। अब भैया बाबू बहिनी उनसे का बतावत है, मांजे के ना पड़ी, सबके घरन में हम नहीं मांजत ही। दे दिया रुपया, दे दिया 1000 खान, जाई बूटी पार लिए। कौन रुपया? कस रुपया? बूटी पार ले नहीं तो वहाँ ये 1000 रुपया दे तो इनका ई थोबड़ा सेट करावे जइहैं। देखा कल्लू के बाप, हमसे ज्यादा ना गुस्सा न देवा, हमार पारा हाई करवाओ। पूरा एक एक साल बीत जात है, ना तो कबो हम बूटी पार ले जाई, ना एबर सेट कराई, ना तो कुछ कराई। एक साल बाद ही करवा चौथी आवत, तो इका ना मना कराई, इपा तो हमका जाइन का पड़ी। टोला मोहल्ला के मेहरिया सब करवाए, खाली हमहिन रह गए ना पूरे मोहल्ला में यहाँ। अब फटाफट जल्दी से पैसा निकालो बासन रखी के, फिर जा बासन वासन धोई लियो। हमरे पास पैसा वैसा नहीं ना, हम बताए दीना। का या भाई, काहे के लड़त जात हो? अरे छोटकी चली है ना का बूटी पार लिए? हम तैयार होई के आए गए ना। हाँ बलिया, पूरा टोला ही जाए रहा बूटी पार लिए। कहीं नहीं आई बड़काई जीजी, सबके रुपया मिल गया, वही मनसवा निखार दीन जियाबन से, लेकिन इनसे रुपया नहीं निखरती जल्दी से। अरे दई दियो देवर राजा, करवा चौथी एक साल बाद ही आवत है, कौनो रोज रोज थोड़े ही बीत का त्योहार आवत है। आखिर हमहू पंचे जाए रहन सब जनी, कुछ नहीं तो अपन ईसीएल फीसीएल तो कराई नहीं आई है। अरे भौजी, तुमहू जौन कहतू है, तुमही ने आदत बिगाड़ी है पूरे टोला मोहल्ला वाली मेहरियन का। ई का कहा देवर राजा, हम काहे आदत बिगाड़े हन? अरे ना जाओ ना भ्या जाओ, अरे बूटी पार ले होई के चमक के ही तुम्हारी मेहरिया तुमका सुंदरी लगी है। ना दिया खोए तो ना दिया पैसा, हम जाए थे, लेकिन ये भी तो ना कहा कि हम बिगाड़े हैं। ए बड़कई जीजी, तुम खड़ी रहा 1 मिनट, बहिनी हम पैसा निकाली इनके जेब से। लियो, मिलबा भवा तो खाली 10 रुपया इनके जेब में, हमारी फटीचर। चिंधी चोर हैं, कबो इनके रुपया जेबे में रहा थी, रहा थे तो सब उड़ाए खाए रहा थी। अब का होई फिर छोटकी, एक काम कर, हमसे ले ले, बाद में यहाँ फिर द्यावा करी सो। दे दिया भौजी, हम द्याबो ना करब लौटार के, दे दिया पैसा। अरे बहिनी, हम जाई था फिर, हाँ, नहीं तो पता चले हम पैसा दे दे, लौटार के मिलबे ना करे। रुक जा बड़काई जीजी, रह जाओ, जाबे तो हइये बूटी पार ले, चाहे हमका आज चौरे गेहूं ब्याचे का पड़े, करवा चौथी आही ऐसन थोड़े मानब। हले आपन रुपया धई राखो। देख कलुआ का माँ, हम कहि दीना धान गेहूं तोहिका ब्याचे के नहीं कुछ। रोक के तो देखा, कटवही लगवही निरवही हमहू करी थे। ऐसन थोड़े धान गेहूं आई जाते घर में। सही तो कहा दे हमार छोटकी। चल रे छोटकी, ले अपन बेची बाच के चला जा बूटी पार लिए। तो भी तो बेची बाची लिए अपन जौन लिए खोए ले ले गठरी मुठरी, हमहू जाए अपने मन से अधुस कही दे जाए। चौका बासन कर राखे, रोटी दाना बनाए राखे, हम पंचे जब तक लौटी। चलो बड़काई जीजी तुम जाओ, हमहू अपन लइके बोरिया में आइत। ई करवा चौथ होई गई कि हमार पंचन का सजा होई गई? चलो बड़काई जीजी, बेच लिया, अब बेच के अपन सब सौख सिंगार सब आई जाई, ना दिया है रुपया तो। चल रे छोटकी, चलो, आज हमहू अपने मन से धुसके दे, काम धंधा करो पहले, फिर हमका चलो लहंगा देवावे। 10,000 रुपया से कम ना लियावे लहंगा। हे भगवान, ई करवा चौथ होतई काहे खातिन? ई मनसेधुन का ई बरते नहीं, ई तो मेहरियन के खाली शौक सिंगार और मेहरियन का जौन है शॉपिंग करे खातिन करवा चौथ आवत। मनई के लंबी उमर बढ़ावे खातिन थोड़े आवत। चली हम पहिले बासन घसल लई बैठ के, तो रोटी दाना बनाई। ई तो आई जाए मुँह चमकाए के आज बरते है, आज कुछ ना करिया। त्योहारे के दिन को खइयास करई। चला संझा कइहाँ पाँव तो छूबई करी। कबा तो जिंदगी में छुआ तो नहीं, 21 साल बाद ही नंबर आवत है मेहरिया से पाँव छुआवे का। हो लगाएला जब ये लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू खमरिया। ए झिनकू के बापा, कुछ कही तो सुनत हौ? अरे का मोटकी, गाना सुनाई दे हमका। हम कही तो उठी जाओ। हले, झाड़ू ले लिया, हम जाई जा बूटी पार लिए। भौंवा सिट करावे, फेशियल करवावे के। पूरे घर मा झाड़ू बहारू कर डारे और रोटी दाना बनाई लिया संझा कइहाँ। आखिर तुमहिन पंचन का तो खाए के, हम तो बरते न हन। अपन कराए आई जाए अपन, फिर संझा कइहाँ हमका तैयार हुआ, टेम नहीं ना हमारे पास। देख लिया भैया हो, अरे, ये तो जुरुम, सारा सारा जुरुम मनसवन के ऊपर करवा चौथ के दिन। अरे जुरुम नहीं तो सबके घर मा सब कऊ करत। अब छोटकी जौन छोटकौना कइहाँ बासन दे आई एक तसला मांजे खातिर। का काहे छोटकौना बासन मांजत है? हाँ तो आऊ का बासन ना मांजी? उनके खातिन बरते रहा है का छोटकी कइहाँ तो बासन ना मांजी है? तुमहू, तुम्हारी खातिन बरते ना, सारा काम धंधा तुमहिन करवा दो। तब तो लंबी उम्र बढ़ाऊ बाई, हम जाई जा बूटी पार ले। हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। बताओ, अपना चली गए बूटी पार ले मुँह चमकावे, आ हम जौन है कि खाना बनाए के रखी। अब तक का तुम बैठी नहीं, शुरू नहीं करे काम धंधा, जल्दी जल्दी कर लियो। अबहिन बूटी पार ले से हम आई तो हमका लहंगा देवावे ले चलो तुरंते टेलर के, तुरंते अर्जेंट हमका ब्लाउज सिलावे के है। आ 10,000 से कम लहंगा ना ले आवे, सुन लियो। एक साल बाद ही हम शॉपिंग कर रहे हैं ना। रुपया पाया हमरे लगे नहीं 10,000, समझ गए? 10,000 का लहंगा लिया है, साड़ी वाड़ी रखी तमाम की, ई नहीं कि पहिन लिया। भाई अपने भैया के रक्षाबंधन राखी बांधे गई रहे तो हमें साड़ी धोती सब पहिन रहे, ई नहीं कि वह पहिन लिए। का कहे? उ साड़ी लत्ता सबका देख ही चुका, वह बार बार ना पहिनबे। इंस्टाग्राम पे यहाँ रील बनावे का है, आ करवा चौथ का है, आ व्हाट्सएप पे यहाँ जौने स्टेटस लगावे का है, फेसबुक मा डारे का है, वही साड़ी बार बार सबका सोशल मीडिया वाले देखिए तो का कहिहैं? यहाँ कहिहैं कि इनके पास साड़ी लुगा नहीं जैसे, वह बार बार पहिन लेती, वह रक्षाबंधन का पहिनन, वह पहिन लेवे करवा चौथ का। सोशल मीडिया मा है ना, तो कम से कम थोड़ा तो हमारी इज्जत लिहाज करो। ये आजकल जौन सोशल मीडिया चला, यह सार बड़ा खतरनाक हो। ये व्हाट्सएप, फेसबुक पहिले नहीं रहा तो कम से कम वह मेहरिया पहिन ओढ़ी लेती रही बार बार। अब स्टेटस लगावे के चक्कर में यहाँ जय बार त्योहार हुआ में जय बार इनका साड़ी लुगा चाही। हम जाई तो जल्दी जल्दी कर लिया, अपन साइकिल वाइकिल रेडी राख्यो। नहीं मोटरसाइकिल निखरवाई पावत हो तो साइकिल रेडी राखे, हमका 10,000 का लहंगा चाहिए, हम नहीं जानित कुछ। आ नहीं तो आज से हम अनशन ले लिया, काम धंधा ना करब कुछ। जौन चली जाई तो घास लावे, चार चार भैंसी राखेन, हरहा राखेन, तो उन कुछ ना करबे, बैठे फिर जौन दूध माठा ले लात हो। आज तो ई करवा चौथ ही भगवान होइगा कि जैसे हमार पंचन का जौन है कि दुश्मनी करवा चौथी से निकारी जाए रही हमारे पंचन के ऊपर। जतना हमार पंचन के लंबी उम्र ना बढ़ाई है, वतना तो ई खाए लेती ससुरी, खून चूसी ले है पूरा दिन। अरे बहिनी, हमरे कर दियो जल्दी से फेशियल, जाने कि नहीं, बहुत काम घर मा है। देखो, एक एक लोग को तो मैं कर सकती हूँ, चाहे तुम्हारा पहले कर दूँ, चाहे इनका पहले कर दूँ। बहिनी, हमार पहले करो, जाने कि नहीं, बहुत काम है। हाँ, अपने मनसवा कइहाँ बासन दई के आन के बासन वासन धोए के रखे हो। अरे छोटकी, तोहू कराई ले साथी, एक एक करके कराई लीन जाए। हमका देखा अब बार बार सेट करावे के, मेहंदी लगवावे का है। अब तुम दोनों लोग डिसाइड कर लो किसको पहले कराना है। ऐसा करो ना मैम, दोनों जन का सतहवा ही कर दियो ना। ई अतना बड़ा जौन है कि धागा, अतना बड़ा ऊन काहे खातिर लाई मैम? अरे, तुम लोग की आईब्रो सेट करने के लिए। अरे बहिनी, ई का है, का तो ई अतने मोटे धागा से करिहा भौंहै सिट्टा? हमारे यहाँ तो इसी वाले धागा से भाई होता है। अरे बड़कई जीजी, कौन से ब्यूटी पार्लर में यहाँ लइके चली आई? ए बहिनी, भौंहै सिट्टा करे तुम रहे दियो का धर दियो, जाने कि नहीं फेशियल कर दियो तुम। चलो ठीक है, लो मैंने रख दिया। अरे कम से कम तय कर लो कि मुझे आईब्रो सेट कराना है या फेशियल करवाना है। बहिनी फेशियल तुम कर दियो, भौंहै सेट कराई लेब अपने टोला मोहल्ला वाले से। ला ऐसी मुँह कर ला, तुम्हें फेशियल कर दे, फिर उनके करी बाल के कटिंग वटिंग। होइगा कि नहीं मेम साहब? अरे हो गया, हो गया तुम्हारे फेशियल। हाँ, अरे मेम ने तो करिया करिया लगाई दिया तो गोर गोर उज्जर उज्जर मुँह कैसे होई? अरे हो जाएगा ना, टेंशन क्यों ले रहे? अभी इसको निकाला जाएगा, उसके बाद उज्जर उज्जर मुँह हो जाएगा। ला मोटका देवी, तुम्हारे भी कर दूं। ए मेम, जाने रहे, उज्जर मुँह ना होई तो हम पैसा दियाब ना। बड़ी चालाक हो तुम, उज्जर हुआ चाहे ना हुआ, पैसा तो तुम्हें देना ही पड़ेगा। अच्छा ठीक है, करो पहले। लो, हो गए तुम्हारे। बड़ी जल्दी मेम होइगा, 2 मिनट में। ये 2 मिनट वाले हैं फेस पैक, बस निकालो, लगाओ, बस। चलो ठीक है मेम साहब, कितनी देर तक बैठे पड़ी है भाई? अरे बस 10 मिनट बैठो, उसके बाद सब ठीक हो जाएगा। अभी मुँह धुल लेना फिर। अरे चलो बड़कई जिज्जी, जल्दी से होई जाए, अब लहंगवा लिए का है चल के मार्केट मा। बस जल्दी से होई जाए, आज पूरे टोला मोहल्ला वाले में सबसे ज्यादा चमकई है। अरे देखो मैडम, हमारा सूख गया कि नहीं? बस मेम साहब, हमारो होई जाए, फिर बार बार सेट कर दियो। अच्छा ससुरी मेहरिया फंसाए के रखिनी, आज बताओ अपनी हाथे न खाना बनावे के परी। भैया, ओ बड़काऊ। का यार ये छोटकौना? अरे भैया, आटा लान है तनिक सानी के, हमरी दुइ ठे रोटी पोए देतू, सेक देतू। वो का है ना, सब्जी उब्जी साग वाग तो बनाए के धरियन, रोटी नहीं बनाए पाई। तो तुम्हरे घर मा वहै हाल है। का करी भैया, भौजिन तो आदत खराब करे छोटकी के। अब भौजी गई ब्यूटी पार्लर तो वहू का लई गई कलुआ का महतारी का। अरे चलो, कौनो बात नहीं ना, अब एक दिन के बात एडजस्ट कर लीन जाए। अब इन्हन का यहाँ शौक सिंगार कर लिए दियो आज का। ए कलुआ के बाप, तो हियाँ का करत ही? रोटी पोआवा है ना भैया से, हमका बनावे आवत ही कहाँ? बताओ भला, अतने बड़े होई गए, दू लड़िका का बाप, इनका रोटी बनावे नहीं आवत है। ए झिनकुआ के बाप, चल लहंगा वहंगा देवाया, चल। अच्छा, अबे अर्जेंट ब्लाउज सियावे का है, खाना बनाए के धर दियस कि नहीं? बस सब्जी बनाई बहन, रोटी पोआवे जाइत रहन। का कहे, अबे रोटी न पोआवे जात है? हम कहे ना कि जल्दी ब्यूटी पार्लर से आई हम, जल्दी तुम सब काम करी होए। अब बताओ भला, हमका लहंगा देवावे को चली लइके आए? बताओ, अबे रोटी न पोआवे, जल्दी जल्दी पोआव। अच्छा, हमारो देख लई, तैयारी कर लई। अब तुम आओ, रोटी पोए दिया है बड़काऊ, चलो अपन लइके साइकिल बग्गा देवाला चले, हमका साड़ी लुगा नहीं लहंगा देवाला चले। बड़काई जीजी लहंगा लिए जाती, हमको देवाया चले। बड़काई जीजी, कौने दुकान चली हो? अरे चलती नहीं वही बनिया वाले, महिमा सब कुछ मिल जाई, चाहे लहंगा ले लीस, चाहे साड़ी ले लीस। हाँ, तो हमार पंचन के जेब अच्छे से ढीली करिन के रही है, कामो करी, फिर इनका जौन है खर्चो दई। चलो भाई, कलुआ बप्पा बियार न लगाओ, चलो रोटी बड़काऊ पौते ही चलो। तो आओ झिनकू बप्पा, जल्दी पोई दिए, फिर चला जाए। अच्छा ठीक, हम बनाई थे रोटी वोटी। हाँ, चपरिया दे हैं अच्छे से। आ जाओ, आ जाओ, आ जाओ भाई, करवा चौथ के लिए सेल लगी, लहंगन की सेल लगी, आ जाओ भाई, आ जाओ। आ जाओ बहन जी, आ जाओ भाई, कौन सी लहंगा लेना, कौन सी पिंक वाली लेना, व्हाइट वाली लेना, मैरून वाली लेना? लहंगवा तो बहुत बढ़िया बढ़िया कहीं नहीं रे छोटकी। ये बड़कई जिज्जी, हमका तो वहाँ महरून वाला पसंद आए रहा, करछा करछा जौन है। अरे भैया, इनके दाम तो बताई दिया, कौन दाम का है? अरे ले लो, दाम की क्या, आपस की बात है, समझ बूझ लेंगे। अरे कलुआ का बप्पा, देवाई दे, आपस की बात है, कौनो बात है, दिक्कत है वाली बात नहीं ना। अरे वही खाली कहा था, यहीं भी का पैसा ना लिया है? देखो, ज्यादा हमार दिमाग ना खराब करब दुकानी पे यहाँ। जौन कही तो जौन ले दिया, चाहे जितने का हुए। भैया, ये वाला कतने दाम है का है, कै पैसा का? अरे वाह, जब छुए में तना टच करे में नीक लागत तो शरीरे पर जब पहिरबे तो कत्ती नीकी लगबे, हेमा मालिनी फेल। हाँ? अरे, अरे बहन जी, आप लोग नीचे देख लीजिए ना, ऊपर चढ़ के उनको टच करने की क्यों गई हो? अरे भैया, जब तक छुइबे ना कपड़ा मा, पता कैसे चली कि कौन जौन है कपड़ा है, कौन जौन है कि क्वालिटी का है, फैब्रिक का है। अउ का भैया, सूती आए कि टेरीकाट आए, नायलॉन आए, कौन कौन कपड़ा आए, कि जॉर्जेट आए कि मच्छरदानी नेट आए। बाप रे बाप, दूना की दूना बैठ गई टिल्लाहनिया पइहाँ, ऊंचे पर लहंगावा टांगे हैं। अच्छा ये तुम पंचे नीचे उतरिया, भौजी तुम आओ नीचे उतर के आओ, पहले नीचे मोल भाव कर ली जाई। ई कैसा बात करत तुम हो कल्लू के पापा? अरे पहले उनका छू के देखबे कपड़वा, इतना महंगा लिया बा, ऐसा ना ले लिया भाई। भैया का रेट है इनके, रेट वेट बताई दियो, नीचे उतार के अपन जौन है पैक वैक कर दियो, मानी है ना मेहरिया। बता भैया का रेट, दाम वाम लगाई दियो ठीक ठाक। अरे भैया गांव समाज के तुमसे का ज्यादा लियाबे, 10,000 से भैया स्टार्टिंग है, 10,000 का लहंगा है और सब 10-10 हजार के सेल में लगे हैं। बता भला, 10,000 के लहंगा 10,000 से कम नहीं, सोचा रहे कि चलो 5,000 में निपटाई दिया भाई। चलो भैया दई दियो, अब का करियो, फिर पैक तो करे इनका परी, मेहरिया माने वाली नहीं ना आज। भैया यहाँ पैक कर दिया, यहाँ जौन हम पकड़े हैं ना। हाँ भैया हमारो यहाँ पैक कर दिया जौन हम पकड़े हैं ना। अरे भैया, भौजी के वजह से हमारी दुल्हन बड़ी बिगड़ी गई। अरे यार छोटका, अब का करी हम, भौजी के तुम्हारे जनता ही समझाई तो समझे का मान का है वहाँ। रहा दिया, कोनो बात नहीं ना, आज के दिन कुछ ना कहा, आज करवा चौथ आई, आज के दिन जौन शॉपिंग करे के हुए, जौन लिए दिए के हुए, ले दियो, आज के दिन छूट है। चलो भैया पैक कर दियो। अच्छा उतर आओ अब दुई जनी नीचे। भैया यहाँ पैक कर दिया, अर्जेंट ब्लाउज सिला का है। तुम्हारी दुकानी तो टेलर है, सब सिल दिया है कि नहीं? हाँ सिल का है, दे है। एक्स्ट्रा चार्ज 500-500 रुपया वो दे दियो, काहे कि 500-500 रुपया सिलाई है। अरे भैया दई काहे ना दिया भाई, भैया यही तो ना मिन मिन हम बोलो काहे बोला थो। का जानी न कि महतारी बचपने में का खाई के पैदा करीनी, तौ नहीं बिन मिन मिना थी। अच्छा चुपे रहा तुम सब जनी, नहीं बहन दुकानदार गुस्साई जाई। इनका ससुरिन कहे खातिर हमका गुस्सा लागत है, नहीं बाजार उजार आवे का मन करत है। रहिहैं गंवार की गंवारे सबके सब। अरे आप लोग तो हमारी बहिनी दीदी समान हो, आप लोगन के बोली से का बुरा माने कहीं, ई तनके हमार आवाजिये है। देख लिया बड़कई दीदी, चंदा मामा निकल के बुढ़ाए लाग, मनसेधू का जानी कहाँ का रहि गे। वहीं तो हम सोचित हम पंचे एतना काम करा, धंधा करा, तैयार भएन, मेकअप करेन, कपड़ा लत्ता पहिनेन, ई पंचन का का करे करा हाँ? खाली वह बासन मांजिन, चौका लगाइन, अब खाने रोटी दाना तो बनाई दीन, तब ना नहीं आए तिरान छत पा। बड़कई दीदी, फोन लाई हुआ तो लगा जरा। फोन तो लइके आएन, हम कहन वीडियो ओडियो बनाई लीन जाई, बाद में अपन द्याखा के होई, देखी लगाई भला। हाँ, अरे, अरे, आए रहन, रहि जाती, कपड़ा पड़ा तो चेंज कर लई। कपड़ा चेंज करे के रहै दियो, जैसे अब अपन कुर्ता पैजामा पहिने चुप्पे आके खड़े होई जावा। चंदा मामा निखर के डूबै लागी, यहाँ भाई कपड़ा चेंज करत, अत्ती दिया से का करत रहे हो? अच्छा, रहि जाओ फिर, ना चेंज करबै, हम आइत है ऐसा नहीं। हमरे कलुआ के बाप का बड़का बोलाइ लिया था। अच्छा, अच्छा, ठीक है, आइत है बोला के लइके। का जनी तब मेहरियन के तरह मेकअप कर रहे हैं, कपड़ा चेंज करा थी। वह तो हम कहा बड़कई दीदी, इनसे जल्दी तो हम पंचे कई लीना। भूख लागी, पियास लाग, सबेरन से भूखन मरी गई, आई और नहीं आवत ही। जानी बूझ के बड़कई दीदी लेट करावत, जानी बूझ के, जौनी आऊ जौन है कलहरी जाए। अरे गुस्सा से ना मोटकी, आई तो गए ना। अब तक खुश होई जा ती, हम कहे ना, महू थोनी अपन तैयार होइले, इसिनु पाउडर लगाई ले, कपड़ा चेंज करे मौका ही नहीं दिहे। चलो अच्छा, जस खड़े अब खड़े रहा चुप्पे। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली, हो चांद को देखो, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। हो तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगे वो सब पा जाए रे। हाँ, झिनकुआ के बप्पा, सोने का हार मुझे दिला दे और मुझे कुछ नहीं चाहिए रे। हाँ, कलुआ के बप्पा, हार मुझे दिला दे, मुझे कुछ नहीं चाहिए रे। हरिया भगवान, सबेरन से खर्चा पर खर्चा, खर्चा पर खर्चा करे जाए रही। 10-10 हजार के तो लहंगा लइके आई बा, सोने का हार देवाई दई तुमका। अरे तो बस ये तने तो मांगी, तुम्हार लंबी उमर नहीं बढ़ाए ना, आज पूरा दिन बरते रहि के। देख लिया झिनकू बप्पा, तुम सोने का हार देवाई दियो। अरे भैया, बहुत खर्चा आज कर लिया, जत्ता लंबी उमर नहीं बढ़ाए, वैसे ज्यादा तो हमार पंचन का जेब ढेली करवायो। अब पाँव छुआ, पानी वानी पियो, आ चुपे बैठो, होइगा करवा चौथ। सबेरन से बासन घिसवाए रही, रोटी बनवाए रही, रुपया पर रुपया खर्चा कर रही, अब ना बाकी कुछ। अच्छा चला, मजाक कई दीना, गुस्सा से ना। ले पानी वानी अपन पिया जाओ, जाओ ना कि कहाँ लोटिया ओटिया, पानी वानी पियो, अपन लागी भूख, खाना वाना खाओ, चले हम खाई। बस सुबेरे से तुम्हार पंचन क नाटक चाटक देख ली ना, दुनिया भर का खर्चा करवाए डारियो। कहाँ गए रे लोटिया ओटिया, लाई सी पानी पियाई दे, हम जाए नीचे। वो देखा कलुआ इंतजार करत है बैठा। अच्छा रही जा, बस 2 मिनट का काम रही गा। हाँ भाई, तो कहा तू रही माँ चंदा मामा बुढ़ाई जाती, बुढ़ाई जाती, अब 2 मिनट का काम रही गा है। अरे रही जा, सबका बधाई बधाई तो दई दिए दियो। तो हमारी जितनी प्यारी प्यारी ऑडियंस सब जने देख रहे हुए, जौने सबका एडवांस करवा चौथ, जितनी बहिनी है हमारी, सबका हैप्पी करवा चौथ। हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से जितनी बहिनी है सबका हैप्पी करवा चौथ, जितने भैया लोग सबका करवा चौथ मुबारक होए और जौन है कि एडवांस। अरे छोटका, काली उ बहिनी कहिन ना कि नाव लइ लिहो जौन है कि अब का करे, टेमे नहीं, काली वाली वीडियो में लीन जाई नाव। अच्छा होइगा, तुम्हार पंचन का पानी वानी पियाई दई। हाँ, पियाई दे झिनकू के बप्पा पानी, बहुत पियास लाग सबेरन से। ले जल्दी जल्दी यही बाल्टीवा से पानी पी ले। अरे कलुआ के बाप तो हुआँ तरीज करत है, उ लोटिया धरी रहे वही पी लेइत पानी। अरे तोहिन तो कहत कि हमरे पियास लागी। छल्ला अब तो मुँह में लगाइन दियो। अरे ले मोटकी पी ले जल्दी जल्दी। अरे रह जा पीत, अच्छा मग्गवा में तो पियावे बैठी। अब चला ठीक होई गए, बाल्टीवा नीचे धरब। लाव गिपट इपट लाए कि नहीं हमारी पंचन की खातिन? कौन गिपट? 10,000 का लहंगा देवान, सबेरन से अत्ती शॉपिंग करायन है। अब अहिना तुमका जौन गिपट चाही? अरे कलुआ के बाप खौखिया ना, हम मजाक करी तरहन। चल अच्छा नीचे उतर उतर अपन खाना पीना खा चले। तो भैया बहिनी वाली हमार पंचन के करवा चौथ होई गए। आप लोग बाकी वीडियो कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बताएं। हाँ, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। आज जितने भैया बहिनी हो रहे सब जने कमेंट करिए, काल वाली वीडियो में आप सबके नाम जरूर लीन जाए। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हमारी तरफ से बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, नमस्ते। चलो, लोटिया बाल्टी मग्गा वग्गा जत्ती परिया उठा के लइके आवत जाओ। थोड़ा हेल्प करवाए लिया भूखे बरते मइहाँ। एक तो वैसन जो हकर हकर होत।